चांदी हम मांगी मेहरारू, मेहरारू के लइके भैया जीरा रे। हमरे खेतवा में बड़ा बड़ा खीरा रे। चली रच के ससुरारी फोन लगाए लेई, रच के हाल चाल ले लेई तो। हेलो, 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 हाँ जान, अरे नमस्ते, नमस्ते। और का हाल बा हमरे राजा? सब ठीक है जान, सब ठीक है। तो बतावा कहिया आई अब? अरे हमार जान, ई तो तोहरे घरे, चाहे जब आवा। ऐसा करा, तो हम आज तैयार होत ही, आज तैयार होत ही मोटकी के लिए आए के ससुरारी आवत ही। आवा हमार राजा, हम तो तोहरे ही आशा रखत ही। ठीक है, जाने मन, जाने जिगर, हम आवत ही, आवत ही, टेंशन जिन ल्या। जितना दुख दर्द होए, सब हम दूर कर देब। जल्दी से आवा, ढेर दिन आए हो गया है तोका। ठीक है, टेंशन जिन ला, हम आजइ आवत ही, हम आजइ आवत ही, टेंशन जिन ला, हमार जान, हमार करेजा। केका करेजा, करेजा कहत है? ठीक है, फोन रखत ही, हम आजइ लियाए के आवत ही। हमार जान, टेंशन जिन ला। केका तू बड़ा जान जान करेजा करेजा कहत है? अरे मोटकी, मोटकी, अरे तोहरे चर्चा करत रहे रे, तोहरे मम्मी के फोन रहा है, वही कहत रहे अपने जान के लियाए के आवत ही, आवत ही ससुरारी में, टेंशन जिन ला सासू माँ। अच्छा, सही कहत है, हाँ, तू हमार इतना ख्याल रखत है, अरे वाह, तब तो तुहें से मनसेधू कहाँ मिली है। चला फिर चली, तैयार हो जाई। ए मोटकी, एमे पूछे वाली कौन बात है? जल्दी से तैयार हो जा, लाली लिपस्टिक काजर लगाए ले जल्दी से, और जल्दी से चली ससुरारी। चल तोहका टहराए घुमाए ले आई, तोरो मन बहल जाए। चला फिर, चला, चला, चला ही लागे, चला। अरे तो सामान वामान ले लेबे रे मोटकी, कैसे खाली हाथ चलबे? अरे बैग वैग ले ले। का एक आध महीना खातिर चलता है क्या? अरे मोटकी, तई काहे घबरान है? चाहे 1 महीना रहू, चाहे 6 महीना रहू, ससुरार त हमार है, काहे टेंशन ले है? चल तई, हाँ, देख, अपनो कपड़ा पैक कर, हमरो कपड़ा पैक कर, आ फटाफट चलाओ चली। तब तो तोहे यस केहू ना, तब तो तू लाखों में क्या हमार पतिया। चल फिर लेट जिन कर, जल्दी से कपड़ा पैक कर। ठीक है, जात ही, जात ही बहनी, कपड़ा पैक करत ही। साजिक है हमरे आंगन से हमरे, लाखों में एक हमार पति देव, लाखों में एक हमार पति देव। हाँ ठीक है, ठीक है, बस कर, बस कर, जल्दी से जा, जौन है तुरंत जौन है बैग पैक कर, चल चली। अब चलत ही ससुरारी, वहाँ रहब एकाक महीना, न रहे बांस न बजे बांसुरी। ऐसे ससुरारी में ठाट से बैठे बैठे खाबे, अब बैठे बैठे हुकुम डलाओ, हमार सेवा पानी होए भैया। मोटकी से ज्यादा तो हमरे जौन सासू माँ है ना, वो बड़ी सेवा करती हमार, हमका अपने जान से ज्यादा मानत हैं। चला फिर, चला, चला, बैग वैग पैक कर ले बड़ी, चला। अरे तो मोटकी बैठबे तब चलब कि ऐसे नहीं? अरे बाप रे, वाह देख मोटकी, तोहरे बैठे वा साइकिलिया दग गई, वो पंचर होइ गई रे। अरे मोटकी, कैसे बैठे के बाद एक धमाका होइ गया, साइकिल दग गई। अब उतर नीचे, उतर नीचे। अब पैदल चला मोटका, पैदल। पैदल हम ना चल पाओ, का जान ला। अब हम बैठे रहा, तू ऐसे पैदल घिसियावत ले चला। करे तो इतनी मोटानी है खाई खाई, हाँ, आ साइकिल दग गई तो का हम घींचे चलबे पैदल ही हो। अरे चला चला, नहीं गौना देशवा वाले का कहिहैं कि साइकिल लिहे हाँ, अपने मेहरारू के पैदल लिया के जाता है। अच्छा, चल ठीक है, ठीक है, तब बैठे रहो गदहियस। ई मोटकी न जनी केतना वजनी बाटे। चला जल्दी से चला, बकवास बंद करा। जल्दी से सज धज ले, आज हमरे दामाद आवत हैं। जहिया कहा दामाद जी कि हमरे सासू माँ कौनो हीरोइन से कम नाई है। आग लागे राजा परदेस के कमाई, आग लागे राजा परदेस के कमाई। राखी हम जवनिया तोहके देखाई, अरे आग लागे राजा परदेस के कमाई। का बात है यार, ढकेलुआ के माई बहुत सजत बाटे, एकदम हीरोइन लागत बाटे। चली रच के पूछी त। का रे ढकेलुआ के माई, आज के बहुत सजत है, लाली उली लगावत है। आई गया खेते से। अरे तोहका बताओ भुलाएंगे, आज दामाद आवत हैं और बिटिया बिटिया आवत बाटे। अच्छा, दमाद आवत हैं तो खूब सजतिया, हीरोइन बनतिया। तो का करी, दमाद इतने दिन बाद आवत हैं तो का करी, वैसे रही। अच्छा ठीक है, ठीक है, यह मुरई लाई बाटी। चल ठीक बा, यहू बनाई डार। हमरे पेटे में गैस होइ गा है, खूब धाए धाए निकलत बा। अरे राम, देखत है, जल्दी से, जल्दी से मुरई के सब्जी बनाई दे और तुरंत गैस दूर होइ जाए हमार। का बताई रामकोप, तहार पेट है कि भट्ठा है का भाई? रोज तोहरे गैसे जौन है भरात है। अबे हम कुछ ना बनाओ, अबे दमाद आवत हन, पहले उनके खातिरदारी कर लेबै, फिर जवन करब तवन करब। जा, जाए के नहाए धो ले जल्दी से। ठीक है, ठीक है भवानी, हम जात ही नहाए ले, लेकिन आज के मुरैया के सगवा बनाए दो। अरे राम हो, ठीक है, जल्दी से जाते हम नहाए धोए ले, और तू तुरंत मुरई की सब्जी बनाए दे, हे महारानी। इन्हीं कहाँ से आके सब सत्यानाश किए थे। इतना बढ़िया सजी है, और हमार दमाद यही तो हमका देखिए तो खूब खुश हो गए। ला मोटका उतरा, उतरा, तहार घर दुआर आइ गया। अरे हमरे दमाद आइ गए ना, अरे वाह, हमरे दमाद तो एकदम हीरो लागत हैं, हीरो। का रे माई, बाटे भले? बिटिया हम तो भले ही, और हमरे दमाद कैसे हैं, भले हैं? दमाद तोहरे यहाँ पिछुए साइकिल लेके खड़ा है अम्मा, जितना बात करे क होए बात कर, जितना हाल चाल लेके होए आज ले ले इनसे हाल चाल। हमार दमाद है ना, हम ना हाल चाल लेब तो के ले दूसर केउ? एक काम करा बिटिया, आज तुरंत तू चली जा घरे में, अरे मुरैया ले जा अपने बाबू बरे, रख एकर साग बनाए दे, तोहरे बाबू गैस होइ गवा। ठीक है अम्मा, ठीक है। अरे दमाद जी, आवा, केसवा खड़ा हला, लजात हा का हमका? चिन्हत नाई हा हमका? ए, तोहका न चिन्हब? हमार जान, हमका बोलाऊ है, हम तोहका न चिन्हब? लेकिन तहार एक बिटिया है ना, हमका परेशान कइले बा। साइकिलिया वहीं खड़ी कर दे, आवा वहीं खटियो बैठा। एका जान ला, तहार बिटिया रास्ता भर हमका परेशान किहे सा। अपने तो गदही ऐसे बैठी रही साइकिल पे, हमसे घिंचवावत रही, हमार कमर टेढ़ होइ गया, कमर। ले आवा मीज दी हमरे राजा, ले आवा मीज दी। अरे सबके समनवा मिजबू तो सबके शक होइ जाए। हाँ, तहार बिटियो जान जाए तो कतौ न रहब हम तो। ये प्यार किया तो डरना क्या? देखा, ऐसन काम किया जाए कि सांपो मर जाए, लाठी न टूटे। ठीक बा? सबके नजर में तू हमार सासो माए हो, लेकिन अंदर से हम तोका अपने मेहरारू से बढ़ के मानी थे। ए हमार राजा, हमार दामाद, हम तोका अपने मन से दूर बढ़ के मानी थे। हमारा तोका बुलाए है, यही बहाने आई जाए, एक आध महीना हमरे घरे रह जा। अब आई यही तो कम से कम एक महीना तो रहबे करब, एक महीना रहब। हमेशा तहार याद आवत रहत हमार जान। और हो दामाद जी, का हाल बा? अरे ससुर जी, ससुर जी नमस्ते। जियत रहा बेटवा दामाद, जियत रहा। ई बाप रे, ई गैसिया जवन बा जिए न दे हमका। जवन कहे रहे भवानी तोका मुरैया के सगवा बनावे के बनाऊ। ये तो तहार पेट पूरा नगनी का होई के बाटे। वो बिटिया आई बाटे, गई बा घरे में बनावत है मुरई के सब्जी। जब बन जाए तोका बुला लेब। जा नहीं भी हम पूरा माहौल गड़बड़ाई देबा। अरे दामाद आई हन, कुछ देर हमहू के बात कर ले दे। ए राम रे राम। दामाद जी के आगे ऐसे भोय भोय मचाए रहबा, दामाद जी के अच्छा लागे? हाँ? जा पहले चला जा हियां से, जब तहार साग तैयार हो, साग वो खा जा, जब पेट सही हो जाए, तब आया दामाद से बात करा, दामाद भगा ना जाता है। अब दामाद आए हैं तो कम से कम एक महीना रहबे करिए। ठीक है, ठीक है भवानी। अरे राम रे राम, ससुर जी का लागत बा ज्यादा तेज गैस होइ गया है का, धाए धाए मचाए यहाँ। दामाद जी, इनका नाम जिन ला, इनका नाम जिन ला। हफ्ता भर में चार बार इनकर जौन है पेटे खराब भा रहा था। क्या बताए दामाद जी, हमरो करम फूट रहा जौन ऐसन मनसेधू पाए गए। बतावा, वो जौन है 60 साल के होइहैं ना, अभी हम जौन है 25 साल के हैं। इसे सही पूछा सासो माँ ना, तू 16 साल के लागत है, 16 साल के। सही में दामाद, हम 16 साल के लागत ही? अगर हम 16 साल के लागत ही, तो 17 साल के तू लागत है। एक काम करा, चला आवा, चली दुनिया में कोर्ट मैरिज कराए ले हो, दुनिया के झंझट खत्म हो जाए। ये हमरो विचार है, ये हमरो विचार बाटे। चुपके से चला कराए ले हो कोर्ट मैरिज। तब देखी त के का कइ पाए, तब केहू कुछ न कइ पाए। जे बोले ओका जेल पठाई देब। हमका तहार बिटिया बिल्कुल पसंद नाई न। ई मोटकी न, इहे जान ला हमका बहुत परेशान करत है, बहुत ज्यादा। एके रच कुछ होइ जाए ना, खटिया पे लेट जाए, खानो तक न बनाए। अबे देखा, हियाँ जब तू बोलाऊ है ससुरारी में, ससुरारी में आवत रहे, साइकिल दग गई रही, आ लेकिन भतार काटी साइकिल पे बैठी रही गदही यस, उतरी न आए, वहाँ से हमसे घिसिवाए सा। बतावा। तू टेंशन जिन ला दामाद जी, तू टेंशन जिन ला, हम सब ठीक कइ देबे, बस एक बार कोर्ट मैरिज हमसे करा ले बस। भैया पहले पानी उनी पी ले, एकरे बाद तोरा खातिर बनाए ही पकौड़ी। बहुत बढ़िया सासू माँ, बहुत बढ़िया, जल्दी से पकौड़ी मंगावा, खाई ले। अरे बिटिया, जल्दी से पकौड़ी लेके निकला, देखा वही बनाए के रखे ही। दामाद जी की जल्दी ले आवा, खाइए दामाद जी, भूख लाग बा। ला मम्मी। ए, हमका देबू कि हमरे दामाद के देबू? खाई ला, खाई ला दामाद जी, खाई ला। तोही बदे, तोही बदे बनाए। खास तोही बदे स्पेशल पकौड़ी बनाए। मोटका खड़े खड़े लखत क्या है? टोना लगबू का हमरे दामाद के? अरे जा, चली जा, तू अंदर खाए पी ले। जौन बा उनका खाए जा। ठीक है मम्मी, ठीक है, हम जाते हैं। पकौड़ी का महक तो बहुत अच्छा है, बहुत बढ़िया है। अरे दामाद जी, बहुत मेहनत से तोहका बरे बनाए ही, एका जान ला। देखा था, धनिया उनिया डाल के कायदे से बनाए बाटी। तू बढ़िया से खाए ला, आ खाए के आओ चली खेते पर घूम आई। अरे वाह सासू माँ, सासू माँ होय तोहरी की नाय होय, जवन दामाद केतना सेवा करे। मुआ, मुआ, मुआ। वाह, वाह, बहुत मस्त बा, बहुत मस्त बा, वाह। खाए ला, खाए ला, खूब दबाई खाए ला। एक बात है, बहुत आनंद आए खाए, बहुत एकदम पेट भर गया हमार। अब एक काम करा, आवा चली खेते को, खेते को, ठीक बा? चला तोका खेत टहराई लाई। चला, चला, चला। रात की जब जब 12 बजेला, सीने में हमरा तूफनवा उठेला, कहेला मोर मोर, कहेला गोर गोर। साइकिलिया लेहे चली का? अरे का करबा, साइकिल चलावा, चली वैसे पैदल। अरे कहाँ जाती है दामाद के लिए आए के? पतार साग बन गया है, बिटिया बनाई दे है बा, तू खा ले। एकरे बाद जौन बा, तब आराम करा। हम जाते हैं दामाद के लिए खेते, खेत टहरावे, धान उन दिखावे। ठीक है, ठीक है, जा ले आए के दामाद के। ए बिटिया, अरे मोटकी, ए निकर जल्दी से। ला बाबू, ला खनवा खाए ला, तहर मुरैया के सब्जी उब्जी बनाए बाटी। वैसे बाबू, ई बतावा, अम्मा कहाँ गए? ए बिटिया, अम्मा तोहरे दामाद जी के लिए आई गई हैं खेते के घुमावे। ठीक है बाबू, तू यहीं रहा, हमहू जाते हैं। खेत देखे बहुत दिन हो गया है, हमहू जाते हैं। ठीक है बिटिया, जा तू। अब दुनिया चाहे जवन बोले, चाहे जवन कहे, लेकिन दामाद हम तहार साथ न छोड़ब। अब तू एक काम करा, तू हमरे साथे कोर्ट मैरिज करा ला। कोर्ट मैरिज त हम तोसे करबे करब हमार सासू माँ। अब तू हमार सासू माँ ना हो, हमार मेहरारू हो। यहाँ नाते कि हम एकदम उबियाए गए ही तोहरे बिटिया से। उ हमका बहुत परेशान कइ देत है। ओकर मोटकी भतार काटी के नाम जिन ला, नाम जिन ला ओकर। अब जवन कुछ है हम है, केवल हमार नाम ला। I love you सासू माँ, I love you. I love you दामाद जी, I love you. अरे बाप रे, अरे बाप रे, ई का होत बाटे? ई तो हमरे अम्मा और हमरे पति देव वहाँ। ई का करता है गजहरिया के पिछुआ? अरे बाप रे, इनका देखा, तोरे अम्मा इतनी बुढ़ाई गई है, बतावा इतनी उम्र हो गई है, लेकिन बतावा दमादे के साथे रंगरलिया मनावत है। बतावा इतनी उम्र हो गई है, रच्चो लाज शरम बा नाय। अब ला, बतावा जवन के जवन के बुढ़वा वैसे आगे हो गया है। अब हमसे देख नाय जात बा, हे गोरका, हे दखिनहा, अब हमसे देख नाय जात बाटे। अरे राम हो, ई दिन देखे से पहले हम मर काहे नाय गए, हमार छाती काहे नाय फाट गए। हमार जान, हमार सासू माँ, हम कोर्ट मैरिज कराए के हम तू राजा की नाई रहे होए, तू हमार रानी, हम तहार राजा। अब मोटकी भले हमार बिटिया है, लेकिन ओकर रास्ता से हटाए दे, खाना में सल्फास मिलाए दे, मर जाए वो, तब रास्ता साफ हो जाए। हम जल्दी ही करबे, जल्दी ही ओका ठिकाने लगाए दे मोटकी भतार काटी के। वो हमका 24 घंटा परेशान करता। हम ऐसा कुछ कह देब ना ऐसा कुछ कइ देब, उ सौवत के सौते रह जाए, सांपो मर जाए, लाठी न टूटे। हाँ, न रहे बांस, न बजे बांसुरी। छोटकी के पहले रास्ता से हटावा, तब अपने सब कोर्ट मैरिज कराए लिहे हुए, तब आराम से रहे हुए। अरे बाप रे बाप हो, वह देखा, मोटका जीजी तोहका मारे के प्लान बनवत हन, तहार महतारी, तहार आदमी। अरे बाप रे, महतारी यही भतार काटो। कहो दमादे का फंसाई लिहे हैं, दमाद बेटवा समान होत है। बतावा, ओकरे साथे रंगरलिया मनावती हैं। अब मोटका का मारे के प्लान बनवती हैं। कैसन महतारी यही ने भतार काटो। कुछ ना जीजी, जीजी अब हमसे देख ना जात बाटे। अरे जीजी अब का करी, हम बहुत परेशान होइ गए जीजी। अब हम मर जाब जीजी, जहर खाइ लेब, फांसी लगाइ लेब जीजी। हम ए धन के शकल न देखब जीजी। हम कबहूँ इहे जान बहुत विश्वास किहे रहे अपने बनवारी के ऊपर, लेकिन हमका का पता हमरे अम्मा लिया के चली आए हर खेते कोर ई गुल खिलावे। वो तो जना कहा पीछे पीछे हम चली आए। अरे, अरे हमसे देख ना जात बाटे। अरे अपने आप का संभाला, अपने आप का संभारा जीजी, अपने आप का संभारा। हाँ, सब ठीक होइ जाए, सब ठीक होइ जाए। हाँ, आज जवन ये दुनिया में खूब रंगरलिया मनावत ही है ना, बिहान तू ही काम देबू। हाँ, ये तो तोहरे अम्मा जवन है, बतावा बिटिया का घर उजाड़त ही है। ये भतार काटो में तो ना समझ में आवत है, बिटिया के आदमी हैं जेकरे साथे रंगरलिया मनावत ही है। आजकल उमर के कौनो लिहाज नाई ना। कहू बतावा ना, कहू इतना घोर कलयुग आइ गवा। अब कुछ ना, अब कुछ ना, अब हम जियब ना, अब हम जियब ना, अब हम मर जाबे, अब हम मर जाबे, हम यहाँ घरे रहब ना, यहाँ बनवरिया के साथे रहब ना। जीजी अपने आप के संभारा, अपने आप के संभारा तू, ठीक बा? हम सब तो बाटी तोरे साथे, काहे घबरात बाटू? देख ले जा भैया तू सब, नहीं कहबा मोटके गलती रहा था, वो देखा था हमरे अम्मा और हमरे पति देव का, वो सास दमाद है, लेकिन देखा था कौन रंगरलिया मनावा जात बा। हे बाप रे बाप, वीडियो के शेयर करे, लाइक करे जाए, सब्सक्राइब करे जाए चैनलवा का। आ एका दिल पे दिल ले जाया, मनोरंजन में ले जाया भैया, मनोरंजन में। आ हमरे का मोटी आंटी कार्टून का भैया खूब सपोर्ट करत जाया, सब्सक्राइब करत जाया भैया। का करी, हमका बहुत तकलीफ होत बाटे, लेकिन देख नहीं जात बाटे।